छगड़िया लिहा जैसे तोरे बप्पा के बराती। हैं? हम अपने आँखें देखे हैं कि वहके पेट पंचर रहा और पेटे से पानी चुअत रहा। हैं? पानी चुअत रहा कि मने मूतत रहा होई उ रे? हैं? अरे नहीं, अतना ना चाही, हमें खाली 20 रुपया दिहिन रहा। हमें 20 रुपया के रबड़ी दे दियो। हली, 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 हली। कहीं नाहीं पावत ही ऐसी, हुआँ के जाने कहाँ भागी ही। बहुत जीव कच्चा करे उन्हें बकरा का। अरे अंडू का तो ऐसा बेचब, ऐसा कसाई का, आजै सार कट जइहैं, बताओ। मार दिहिन, हाथ टूट गा, नारी नाहीं उठत है हो, देखो। अब ई कहाँ है हो? अरे अब्दुलवा कहाँ गा है अब्दुल? अब्दुल? अरे कहाँ मरत हौ? हाँ अब्बू। अरे कहाँ घूमत रहे वहाँ? छगड़ी चरावे लायक तू नाहीं रह गयो दादा, हाथ टूट है जब जानत हो अब्बा के। गुल्ली डंडा खेलत हैं अब्बू। गुल्ली डंडा वही खेले लायक रही गयो। हमार करम फूट गयो। अरे, वाह रे अल्लाह ताला, तू यही मेर हमें औलाद दे पायो रहा। अरे। अच्छा सुनो, ये काम करो, यह जाओ, कहाँ घुसरी गा हो? यह है, 20 रुपया ले लो, जाओ हलवाई के हियाँ से तनी रबड़ी ले आओ तो, खाए के बहुत मन करत है। 10 के तू खाई लो, 10 के हम, जाओ लेके आओ पट से। ठीक है। जाओ लेके आओ, हम एका चराई थे, एका तो दादा, ये छगड़ी बकरी हम सब बेच देब, सब बेच देब। ओहो, यही मेर के मारिस, हाथ टूट गया, का बताई, बहुत पिरात है। ओहो, ओह। अरे अब्बू जान हमरे लावे का कहिन रहा हो, भुलाई गन मनौ का? लड्डू कहिन रहा कि बर्फी कहिन रहा कि पेड़ा कहिन रहा? हैं? भुलाई गन लागत है, लाओ चली पूछ ही आई। लेकिन ना, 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 अगर जाबे भैया पूछे तो अब्बू हमरे मरिहैं बहुत। ऐसा है, चलित है हलवाई के पास, वही से पूछब कि अब्बू हमरे का कहिन रहा, तब तो बताई देई। चली भैया, नहीं तो देर होइ जाई तो मरबो करिहैं, ना जइजै फंसा हन। अरे हलवाई चच्चा। हाँ? मिठाई दे दियो। कवन मिठाई भैया? अरे वही जौन अब्बू हमार कहिन ही। हैं? अबे हमें कैसे पता कि तोर अब्बू कवन मिठाई कहिन ही तोका? अरे चच्चा, जौन मीठ मीठ रहत है। अरे यार, कुल मिठाई मीठ रहत है हो। अरे जवन खावा जात है, हमहू नीक लागत, हमरे अब्बू बहुत नीक लागत है, वही मिठाईवा। अबे कुल मिठाई खावा जात है, उ कुल मिठाई सबका नीको लागत है। रुक ते जीव जा रहे हस हमार, चल देख ले कौन मिठाई लिए के है। हाँ? चल बाहर अंदर चल। हाँ, बताओ। अरे, बताओ, कौन मिठाई चाहिए? चच्चा, ई कौन मिठाई होए? ई तो बर्फी होए। नहीं, नहीं, ई नहीं, ई कौन मिठाई होए? ई पेड़ा होए। नहीं, नहीं, यहो नहीं चच्चा, ई वाला। और छोटा पेड़ा होए। नहीं, नहीं, नहीं चच्चा, यह का बताओ? और बेसन के लड्डू होए बे। अभी? और ई बूंदी के लड्डू होए। हैं? नहीं, नहीं, यह का तो यक्को नहीं बताइन ना, कवन लैली? नहीं, नहीं, यक्को ना होए। अब्बू जौन कहिन रहा, भाई मिठाईवा में यहाँ हमें लागत है, कई मेरा मिठाई मेरवा रहत है, और दूध यक्के में यहाँ गोंज के तब बनावत है। अरे का भाई, कितना देर लगाया वहाँ, हमार मिठाई जरा जात हुई। ऐसा है चच्चा, हाँ? ये जितना मिठाई रखे हो, यहका 2-2 किलो उठाए के अपने कराही में डालो तो, हैं? और दूध ले चलो डालो। बहुत बड़ा कस्टमर मिल गया है, आज तो माल काट दिए गए। अरे लौंडे, 2-2 किलो मिठाई कुल कराहा म नाई दे और 4 लीटर दूध नाई के घोटा रोका। आ भैया, आओ। हाँ? आओ, आओ, यहाँ बैठो तू। अरे भैया, हाँ? हम कहा कि ई दूध हो इतना कुल मिठाई डलवाए के घोटरवावत हो, ई रबड़ी बनवावत हो का? अरे हाँ, अरे चच्चा, अब्बू हमरे रबड़िया तो कहेन रहा। हाँ, तो बनत है, बनत है। अरे नहीं, अतना ना चाही, हमें खाली 20 रुपया दिहिन रहा। हमें 20 रुपया के रबड़ी दे दियो। हाँ? 20 रुपए? हाँ, 20 रुपया चच्चा। अभी जौन इतना कुल करहवा में डलवाई दो, हमार नुकसान करवाई दो, एकर का होई? अरे चच्चा, तो वहका हम का करबे, हमरे यादे नहीं रहा बे, बताओ तो याद आवा। निकल, निकल, उठ, उठ, बाहरे आओ, चल, चल। बहुत नुकसान तक करवाया है, बहुत नुकसान करवा दी। निकल, भाग, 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 भाग यहाँ से, भाग। दिखाई पे ना पड़े हर दुकानी में यहाँ। हो देखो दादा, मारिस कुल बिलवाए दिहिस। आवत तो है। आओ, आओ, लायो भैया। अरे अब्बू, हैं? ऐसन मिठाई ना मंगावा करो। का होइगा? अरे, ऐसा मिठाई बताई दिहो कि हलवइया पटक पटक के मारिस। पटक पटक के मारिस? हाँ। ये काहे हो? हैं? अरे, वका कहा हम? अरे, अरे, बहुत मारिस। उनके अतरा हिम्मत हो, हैं? तोहे बतावे चाहे, जब तोहू तो बउरहा है, ओका इतना नुकसान कराए दिहो बाप, तो उ काहे ना जोन है मारी, हैं? ओहो, का बताए, हाँ, हाँ। बर्बाद होइगा, सब बर्बाद होइगा, बेकार होइगा। तोहरे बस का कुछ नाहीं है, तोहरे बस का कुछ नाहीं है। तुहे छगड़ी चरावे के दे दी तो तू ना चराए पाओ। हाँ, छगड़ी से याद आवा। हाँ? हाथ बहुत पिरात है, ये अंडू बहुत खराब है, याका जाओ बेच के आओ। हाँ, जाओ करीम चिकवा का बेच के आओ, जाओ, जाओ करीम का दे आओ, उनसे हमार बात होइ गई है, 10,000 रुपया लेक है। ठीक है? हाँ। ठीक है अब्बू। 10,000 से कम मा एक पैसा न दियो, गिन के लायो पैसा, करीम का बता दीन है हम। ठीक है, ठीक है। या लो लसरी ले आओ और जाओ ना पकड़ के लेके जाओ, पकड़ के लेके जाओ, हमार तो हाथ है नहीं काम करता। अब चलो आज तुम्हें छोड़ी आई। अब चलो। का हो अब्दुल? हाँ? का हाल ठग्गू भैया? बकरा लिहा कहाँ जात हो? बकरा लिहा? इन्हें जाई थे स्कूल में भर्ती करावे ना, डीएम तो बनावे खाए। हाँ, डीएम? हाँ। बकरा कब से डीएम बनेला? ए, बकरा कब से, जब तो जानत हो सारी बात यार, तब कहाँ लिहा जात हो, पूछ लिहो, बिठोक दिहो यार रस्ते में यहाँ। जाई थे करीम चच्चा खिया बेचे याका हो। बेचे? हाँ। तो बकरा तो बढ़िया है यार, बेचे को तो हमहीं के बेच देव। का दाम लेबो? भैया, 10,000 रुपया लेबे। 10,000? 10 तो बहुत महंगा है, 5 मा ना लगाए पइहो? नहीं, ना, ना, बप्पा हमरे भैया बताइन रहा कि ना 10,000 से कम 1 रुपया, ना 10,000 से ज्यादा। 10,000 देबो भैया, तब दे देबे। 10 मा तो नाहीं, 5 मा हमरे 5000 है, ये है। अरे नहीं तो जा भैया, 5,000 रखे रहो, दूसरे काम में लगायो। ठीक, ठीक, जाए। हाँ, तो मैं बउरहा समझे हैं ये। चलो। ना कि यार, ओका आम तोड़ लेहन यार, साला आएगा, देख लीस, गरियाइबो करिस। आम इतना खट्टा है कि खाए ना जात है यार। अब बताओ, चढ़ा रहन पेड़े पहिया, रगड़ के नहीं करा, फाट गए, एक्के ठू रहा यार हमरे। जब तोसे कहा, कहा कि ईमानदारी से कोई काम करे के जरूरत ही नहीं है। राते में आवते और उनके सार के पेड़े के पूरा आम तोड़ लेते, वह जान पउते के तूरा है। नहीं, सही कहो, सही कहो कल्लू भाई, अब रात का यही काम करे के पड़ी। एक बात है जान लो, ईमानदारी में कोई फायदा ना है भाई। आदमी चार गारी देता है भाई, कोई क्या सुबेरे तो मजूरी के आओ, संझा के पैसा ना दे हैं, और रात में घर में कूद परो, पूरा चोराई लाओ तो कुछ जनिया, बस खाली रोई धोई के शांत रही है। हाँ, सही के, यही करे के पड़ी यार, तब आज उनके पूरा पेड़ खाली कर दी। आज तब आज खाली करबो तब मने उ जान ना जाई। ऐसा है, दो चार दिन तनी गद्दर हो जाए आम, बस तोड़ के बस कारपेट लगा के बस मार्केट में बेच। ई बात एकदम सही कहो यार। कुछ मालूम मिल जाए। दिमाग लगावत है यार कल्लू भाई, तोहरे साथे रहे में फायदा है दोस्त। लेकिन एका तो ना खाबे अब यार। अरे तब ना खाबो तो फेंक दो कि तो ओका ले जाओ घरे चटनी पिसवाई लिहो। देखा चटनी न पिसवाई भैया। बताओ यार, साला मूडे खराब कर दी एक ठो आम के चक्कर में। बस छोड़ो यार, ऐसा छोटे मोटे आदमी लगा रहता है हमेशा। अरे, ई कौन हो यार? अरे, ए, ए, सुनो, सुनो। अरे, ई छगड़िया कहाँ लिहा जात हो? छगड़िया? छगड़िया लिहा जात तोरे बप्पा के बराती। हैं? अरे, नहीं, नहीं, ये बताओ, जब हमार तहार जान पहचान नहीं, तब मने मजाक करबो? नहीं, नहीं, तो हमसे मजाक करबो? नहीं, नहीं करबे। और अगर हमार तहार जान पहचान है, तो ले राजा, खचा खच, गचा गच, सचा सच मजाक। नहीं, तब तू हमसे मजाक करबो? नहीं, नहीं करबो, बताओ। नहीं, तब तो मजाक ना करब भैया। तब तू मजाक काहे कहो? अरे यार, कुल छोड़ा, ई बताओ, कहाँ ले जात हो भैया एका? अरे भैया, एका ले जाते छगड़वा बेचे यार, हैं? करीम चच्चा खिया। करीम चच्चा खिया? हाँ। अरे यार कल्लू, हैं? ई तो 10,000 मांगत है यार, ई तो 20,000 के माल है पूरा। अरे यार, इधर आवत है बकरा ईद। हाँ। बेच का था, 2225 भी मिल जाई, लेकिन यार, हाँ। एका कौनो मेर एका अपने हाथ में लेक है। अरे यार, तो पैसा ना है तो कैसे ले लिहो भैया? भाई, रुका, जुगाड़ लगाई थे, सब कुछ पैसा स्वत है। अच्छा, तब लगाओ और का हो? ए, लेकिन तब यार, ई तो बूढ़ लागत है तनिक हम। बा? बूढ़ लागत है। अरे बूढ़ भैया लागे चाहे जौन लागे, बप्पा हमार कहिन कि 10,000 से 1 रुपया नीचे न देबे कोई कहीं। हमें करीम से लिहा जाई थे बेचे। हमें तो लागत है चिंगी ना। हाँ। 5000 कोई ना दी। हाँ, तब यार, और का, बुढ़ाई गई हूँ, एक दो दिन में वैसे मर जाए यार। अरे, तो तुझसे का मतलब भैया, मर जाए, मन मिट जाए, हम जाए बेच जाए, कालिन मर जाए तो का यार? काहे परेशान हो, इतना दूर जात हो यार, हियाँ दे दो, वैसे ज्यादा ओके दामो ना लागी हुआ। कै रुपया तू देत हो? अब कितना कर लो? अब कतना का ले लो, 3000 रुपया ले लो, दा लाओ, लसरे लाओ, हाथ में जाओ। भैया, 10,000 से नीचे हम ना देबे। नहीं, ज्यादा ना, या कम। बहुत हाँ? बउरहा आदमी है यार। ए, सुनो, सुनो। का हो? नाहक के परेशान हुआ था तू। ये चिनके, हैं? यार, ये तो 10,000 से एको रुपया नाहीं कम करत है, एका कौनो भी हाल में ये बकरा के लिए हाँ यार, बढ़िया मालदार है, बढ़िया मार्केट में बिकाई जी भैया ये। अरे बिकाई तो जाई, लेकिन ये जौन एके मालिक है, यहाँ में थोड़ा बउरहा लागत है। हाँ, है, कुछ खसका लागत है हमहू का। हैं? चिनके, हैं? मिल गा बे जुगाड़, मिल गा, एको रुपया नाहीं लगावे, अरे, कहिया बताई। हाँ, हाँ। बड़ा, समझो? बड़ा गजब बताओ यार गुरु। अरे बकरवा लेबो भैया कि जाई हो? अरे यार, यका भैया हम ना, अब कोई लेबे ना करी यार, बेकार होइ गई। हाँ? बेकार होइगा? मने ई काहे बेकार होइगा हो? ये देखो, ये पंचर होइ गई पेटवा यका यार। हाँ? ये चुअत है पानी। अरे दादा, हाँ यार, ई पंचर होइगा हो, ई कैसे बा? ए, कनके, अब ऐसा है, ये अपन लइके जाए यार, अब ई 5 मिनट में मर जाई, 5 मिनट में। मर जाई भाई, मर जाई। अरे दादा, ई तो बड़ा गड़बड़ होइगा यार। अब्बे मरि जाई बकरवा यार, करीम तक पहुँचबो ना करी। अबे सुनो ना, सुनो, सुनो, सुनो। ए, सुनो, सुनो। अरे कल्लू भाई, हाँ? हम तो कही थे यार, अब्बे ही बर्बाद होइ जाए बेचारा। अरे भैया, बर्बाद हो जाबे यार। अरे हमरे अब्बू कहिन ना कि 10,000 दियो। अरे भैया, 10,000 कहीं हमें लगता है पहुँचबे ना करी, वैसे लौट जाए। पहुँचे? अरे का बात करत हो यार, अब्बे तू जाओ, हमार ख्याल है कि खेतवा का मेढ़िया ना पार करबो तब तक ये गिर जाए। नहीं यार, पंचर होई गए। अरे बहुत घर जाई तो मारा जाई भाई, एक कुन औने पौने कइके ले लो यार, कुछ तो निकल आवे पैसा भाई। नहीं, नहीं, अरे बौराव चन के। भैया, ले लो भैया, ले लो, नहीं, नहीं, तेरा काम का हुआ भैया, तू ले लो बाबू। अरे यार, चौतिया ना बनो भाई, एका ना लिया जाए यार, एका ले लेबो, पैसा बचाइबो मने। अरे फिर ना यार, लड़का बेचारा मारा जाए, घरे जाए के यार तब। तो ले लो 200 रुपया और का। 200 रुपया ले लो, छोड़ दो। लाओ, लाओ, 200 दे दो भैया, लाओ। ऐसे ज्यादा दे ना पावे भैया, लो। लाओ। पंचर होइगा यार, तो का करबे, मरिन जाए तो। हाँ, हाँ, तो ठीक है। जाओ। ठीक है भैया। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। चल गए? वाह भाई, वाह। देखो दिमाग। अब एका चलो, एका और खवाओ पियाओ, मोटवाओ। हाँ। और बकरीद में एका मार्केट में लेके चला जाए, तो कम से कम अब 30,000 में बेचा जाए। सही के चलो। पकड़ो, हम हाकी थक। चलो, लेके चलो। चले, ये, चलो। आज तो भैया ऐसा बुद्धि लगाई दिन कि हमरे अब्बुओ न लगाई पहुँचे। पंचर बकरा 200 रुपया में बेच दिन, पता नहीं आगे अगर हो तो मरिन गवा हुए। अब हमसे का मतलब है, अब्बा चले थे, बताई थे अब्बू से कि पंचर होइ गया बकरा, तब्बो बेचिया बा। बहुत तारीफ करी है अब्बू हमरे। ए बालक! अरे, के हो? अरे इधर उधर क्या देख रहा है? तुम्हीं को बुला रहे हैं बालक, इधर आओ, इधर। अरे बाबा, अरे हाँ बाबा, हमें बुलाए रहा। तुम्हीं को बुलाए हैं। हाँ बाबा, बताओ। अरे बालक, तुम्हारे और तुम्हारे पूरे परिवार के ऊपर चुड़ैल का साया है। तुम बहुत ही जल्दी बर्बाद होने वाले हो। पूरा परिवार तुम्हारा समाप्त हो जाएगा, तुम जल्दी ही खत्म हो जाओगे। अरे दादा, अरे बाबा, अरे अब्बू हमार खत्म होइ जइहैं, हमहू खत्म होइ जाबे। हाँ, हाँ बालक, बाबा के ऊपर कभी शक मत करना। मैंने जो कहा वो आज तक सच ही हुआ है, कुछ झूठ हुआ ही नहीं है। अरे बाबा, तो एकर कौनो उपाय है? हमें बचाई लो बाबा। है उपाय, बिल्कुल उपाय है बेटा। मिल गया उपाय। हाँ? मिल गया उपाय। कुछ पैसा वैसा रखे हो जेब में, कितना रुपया है? अरे बाबा, 200 रुपया रखे हन। अब भाई बकरा बेचे जात रहन, तो हमरे बकरवा के रस्ता में पता नहीं कैसे पेटवा पंचर होइगा। कुल 200 रुपया बिकान है बाबा, वही रखे हन बस। हैं? बकरा के पेट पंचर होइ जात है, ई तो लागत है बहुत बड़ा मूर्ख आदमी है, एका कुछ पता वता नहीं है। देखा बालक, देखा, लक्षण बर्बादी के दिखाई दे रहे हैं। उस बकरा के ऊपर भी चुड़ैल का साया था, वो समाप्त हो गया। अगर अभी कुछ पूजा पाठ मंत्र नहीं मरवाया तो पूरा परिवार तुम्हारा समाप्त हो जाएगा, तुम भी खत्म हो जाओगे। बाबा, अरे बाबा, पैसा ले ले रखे हन जौन, लेकिन मंत्र मार तू। लाओ बेटा, दक्षिणा रखो और मैं तुरंत उस चुड़ैल को खाए ले रहा हूँ अभी। लाओ, जल्दी करो, जल्दी करो बच्चा। ये ले बाबा। जय हो, जय हो। ओम बगलम, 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 बम। हाँ, ए, इधर आ, इधर। हाँ। ओम बगलम, बगलम, बम। ता। हाँ, हाँ। लो, लो बच्चा, मंत्र मार देने। जल्दी तू घरे जाओ, तुरंत जाओ। ठीक है, ठीक है। जल्दी जाओ, भागो, पीछे मुड़ के मत देखना। अरे, ठीक है बाबा। हाँ, जल्दी जाओ। ए, देखी, मार लेकिन, आ तो जुगाड़ होइगा। चलिए, निकलिए, भागो दादा। हैं? अब्बू, ए अब्बू, अब्बू, ओ अब्बू, हैं? लागत है बाबा के मंत्र काम नाहीं करी। अब्बू हमरे ऊपर चला गए। अरे दादा रे दादा, अब हमार का होई? अब हमें के देखे के खाना पानी देई? ओ अब्बू, अब्बू, हैं? अरे दादा रे दादा। का भा रे? हैं? काहे रोत है? अरे हैं? का अब्बू? चिल्लात हो? अरे अब्बू, तू जिंदा है अब्बू? हाँ? हैं? हमरे मरिगन, मरिगन। तू तो चाहता है कि हम ऊपर चला जाए तो राज रियासत लियो, खगड़ी बेच बेच सब खाओ पियो, यहाँ ऐश करो। अरे हैं? नहीं अब्बू, हम जानी मरी गए अब्बू। ये तो कैसे जानो मर गन, मने कैसे जानो मर गन? अरे अब्बू, हमें रस्तवा में बाबा मिले रहा, कहिन रहा तोहरे घर भर के ऊपर चुड़ैल का साया है, वह कहिन जल्दी से मंतर मरवाई लेव, नहीं तो तू घर भर खतम होइ जाबो। तो हम जानी अब्बू खतम होइ गए। हे, ये तो बाबा के लगे कहाँ पहुँच गयो रहा? बकरवा बेचो, ओके का भा? पैसा लाओ, पैसा निकाल। अरे अब्बू, सुनो पहले, बकरवा बेचे जात रहन, बस ओकर रस्ता में पेटवा पंचर होइ गवा, चुड़ैल के साया रहा, तो ओकर 200 रुपया में बेचन, और बेचे आवत रहे। बोल, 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 बोल। अरे अब्बू, हम अपने आँखें देखे न कि ओकर पेट पंचर रहा और पेटे से पानी चुअत रहा। हैं? पानी चुअत रहा कि मने मूतत रहा होई उ रे? हैं? तू बकरा का मूतत ना देखे हो? पंचर रहा, पंचर रहा। ससुरा वो सब हमार बर्बाद कर आयो धन, हैं? बोल, केका दे के आइस रे, केका दे के आइस? नहीं, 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 रस्ता में मिले रहा अब्बू। तो हम रुको, ससुरो, तू चप्पल मारे के पड़ी तब तो ठिकाबा। रुक, रुक तोरे।